जरे जाए जल्दी, खनवा नाई तैयार होत चुल्हिया पे, 1 घंटा बरबे नहीं करत है, हाँ, नहीं तो। ये मोटका पतोहा, मोटका पतोहा हो, का करत हू तू? कुछु नाई करी थन हमार सासू अम्मा, खाना बनाई थन, जल्दी जल्दी बनाई ली, बादर घेरे आवत है, के जाने पनिये बरसे। अच्छा हे, आओ हमरे लगा आओ, अभिन बनाए नाई भयू। का हुआ अम्मा? कही थन ना, अपने बड़की नंदिया लगा फोनवा लगउतू, कल्हिया किहे रही, रोवत रही, का जानी काहे डहको पहको, हम्मे लागत है कउनो बात वात है का, काहे आखिर में रोवत रही, कुछु कहिस नाई, फोनवे काट दिहिस है। अम्मा हो, चाहे जउन बाती हुए, आज फोन नाई लगाई जाई। उनके घरे झगड़ा लड़ाई भय होई अगर, तो इहे कहिया उनके घरा वाले कि आए हैं चढ़ावे, फोन लगाए हैं चढ़ावे खातिन। अबहीं फोन लगाइब ठीक नाई है सासू अम्मा, अबहीं रहाए दियो, बिहान बतुआई लिहू। और जनते ही आपन बहिनी बड़ी नीक नाई है, ये ना जबनिया बहुत चलत है, बहुत ये बोलत, इनके एक बात बोली तो ये चार बात बोलत, नहीं तो तुम्हें पता है सासू अम्मा, यही नाते आज फोन लगाइब ठीक नाई है। हाँ बहिनी, अच्छा रहाई दियो, तू बतिया सही कहा थी, पता नहीं का सोची है, झगड़ा लड़ाई तो सबके घरे होत है। अच्छा खाना होई गया होए तो लाओ दुई कवर खाई ले बहिनी, बिहाने बतुआवा जाए। हाँ, हाँ, हमार सासू अम्मा खानवा होई के बा ले आवत ही। ए बड़की जीजी! यह देखो भतार काटा लोग पहुँच गई, खाए पिए के टाइम इनके लोग के और कच्चा है ना। का हुए बड़के जज्जा, बड़का जज्जा करे है यो दोनों जनी? ए बड़की जीजी गुस्साओ ना, जानियो हमरे लोग वहीं देखे नहीं कि तहार नंदिया आवत ही, ऐ ना तो हमने कहन चली बड़की जीजी का बताई देई जौन चौचियात ही ऊपर हमन के। वह वहीं बगिया में पहुँची रहीन। हमरे लोग कहन चली, हमरे लोग बताए देवा जा पहिले का बाती है, बड़की जीजी नंदिया आवत ही। सुन लियो सासू अम्मा, सुन लियो, घर द्वार छोड़ के निकर दिए ही। का भे बहिनी, का बात है? बैग वैग लेके निकर दिए है एकदम। का भे बहिनी, काहे बैग वैग लेके चली आए हो? कुछ भय है का झगड़ा लड़ाई? हाँ, हुआ पगना उन्हें मारी है का? कि बुढ़िया उढ़िया मारी से नंदिया वंदिया, का भय, का झगड़ा वगड़ा भय केहू से? कुछ नाई भय है केहू से, हम चली आए ना, हमें केहू नाई भगायो गाई दी से, हम घर छोड़ के चली आए ना, अब हम ना जाबू घरे। हाँ, इतना कुल्ले सबका बनाओ खवाओ, सुबह शाम ढेर कुल्ले खाना बनाओ, आ ऊपर से केहू का डरव नाई करत है, झगड़ा रोज करत हिन, हम नाई जाबू घरे, घर छोड़ के चली आए हम ऐसा करतीन। काहे घर छोड़ के चली आयो हमेशा खरती, जब कुछ केहू कहबो नहीं करी से तब काहे चली आयो? यहाँ तार बसर होई का? यहीं घर रहबू? लागत है अम्मा भौजी खुश नाई भई, हम आए ना है, हमें देख के इतना ना लोग का वो होएगा। खुश हुए तो काहे ना, खुश हुए ही ते, जब खुशी मना के आए हो तू, सबके राय से आए हो तू, हमरे घर रहतू चाहे 2 दिन, चाहे 4 दिन, चाहे 10 दिन, चाहे 1 महीना, तो हम खुश रही, लेकिन गुस्सा है काहे, हम ना खुश रहा बहिनी, अब तू अपने घरे जाओ। हम नाई जाबो घरे भौजी, हम अपना नाता तोड़ के आए हमारे घर से। काहे नाई जाबू? जौने गोड़े आई हो वही गोड़े निकल लियो। इतना बड़ा बैग बांध के लइके चल दीन, नाता तोड़ दीन। अपने घरे कान के नाई बोलत डांटत, कान के से झगड़ा लड़ाई नाई होत, केकरे घरे नाई होत सुन फुन। खुशी मना के अइबू तब आयु, नाई जाओ हमरे घर से, अब तहार घर नाई हुए। ए बहिनी, सही कहा थी बड़की जीजी, तोहरे घरे गुजर बसर हुई। पहुनवा तो नाई वह मेर है, इतना नीक है, नियो नाई के दरुआ सरबिया है, पी के मारत गरियावत है। बोल बात सबके ठीक, हम जानी थेन, तोहरे घर वालेन के। देख लियो भैया बाबू, अब हम कहाँ जाई? ससुरियो में नाई ठिकाना, नैहरो में नाई ठिकाना, शादी होई गई कि हमार घर नाई हुए, आई गई भौजाई तो हमार कुछ नाई हुए। लियो पकड़ो, जाओ, खुशी से आयो हमरे घरे फिर। देखियो अम्मा, ऐसा नाई गुस्सा ऐसा का आवे के चाही। हे बड़की जीजी, तू बहुत गलत करी। मान लियो अगर वह गुस्साई का आए रही तो अपने घर रख लिए हो तू 2, 4, 10 दिन, ओकरे बाद भेज दिए हो तू खुशी खुशी। बेचारी को वही गोड़े वापस कई दी हो, अच्छा नाई करियो। तब जाओ तू ही अपने घर रख लियो, हमरे घर कौन जरूरी बा रहे। भैया बाबू, अगर वीडियो पसंद आया हो तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें प्लीज।